ये दखिनहिया, इहे हुए ना गजरिया के दुकनिया, हैं? इहे तो बनवरिया बताए रहा। ठीक बाटे, मने अच्छे जगह पहुँची हन ना, ना तो दूसरे दुकानी पहुँच गए हुई। हाँ हमारी जीजी, इहे दुकनिया हुए, जौन मन तौन लइ लियो, इहे हुए दुकनिया, एकदम सही दुकानी पाए है हमरे सब, एकदम इहे पतवा हुए, इहे भैया कहिन ना, हाँ बड़कनू भैया, कि इहे दुकनिया चली जायो, वही मिल जाई, जौन लेवे क हो जीजी लइ लियो। ठीक बाटे। हे भैया, तनी गाजर देखाई दियो। गाजर? काव कहत हिउ गाजर देखाई दी? मने ई तुहे गाजर के दुकान लागत है कि इलेक्ट्रॉनिक के दुकान लागत है? मने तू कौने होश में हयू? होश वोश है कि बेहोश हयू? जाओ, गाजर लिए क हो तो कहूँ ठेला ठंगी लाग हुई, वहाँ जाए के लियो। ये गाजर वाजर नाई मिलत है, ई दुकान हुए, इलेक्ट्रॉनिक के दुकान हुए, गाजर के दुकान नाई हुए। ए दखिनहिया, ई काव कहत रे कि गाजर के दुकान नाई हुए? तही तो कहत है सही पतवा पाहेन, त फिर काहे ई बौड़ियात है दहिजरा क पुतवा? काहे नाई बतावत है कि गजरिया कहाँ मिली और एकरे के यहाँ है कि नाई है? कहत है डायरेक्ट यहाँ मिलते नाई है। हाँ हमारी जीजी, सही बात कहत हूँ, ई सीधा ही कहत है कि नाई है। बताओ, सब यही से लइके जात है, अभी बड़कनू भैया यही के पता बताइन ही, यही नाते हमरे सब यहाँ आवा गा है, और ई कहत है ये नाई है, यहाँ नाई मिलत है, जाके ठेला ठंगी पे देखो, ठेला ठंगी पे गाजर मिली बहिनी? कहूँ दहिजरा क पूत बनवरिया हमरे सबसे झूठ तो नाई बोलिस ई फराडी हवा? बताइत है घरे जाई का, अगर जो झूठ निकला तो आज उनका खैर नाई है। बताओ, ऐसन हमरे सबके दुकानी भेज दीनी जहाँ गजरिये नाई बाटे। या हमारी जीजी, ना हो एक दाई और पूछो, के जाने उहे बौखियान हुए दहिजरा क पुतवा तो अबे बतइबे करे, के जाने होश वोश में आए गए, एक दाई और पूछो हमारी जीजी। या हमार भैया, एक जने हमरे मर्द हैं, वो ना तोहरे ही पता बताइन ही, कहिन ही जाओ वही दुकनिया पे और गजरिया मिल जाई। या भैया, का करी भैया, बड़ी परेशानी होता ठंडिया में, यही नाते हमरे सब चली आयन, कहन जाई गजरिया पहिले लइ ली त कौनो काम। भैया बताए दो सही सही, यहाँ मिल जाई कि नाई मिल जाई? हुए तो देखाई देते हो गजरिया। या हमार दीदी, या हमार बहिनी, हमार दिमाग ना चाटो। हम वैसे सुबेरे से चटा हई, बहुत हम परेशान हई। ई तुहे सबके गाजर के दुकान देखात है कि इलेक्ट्रॉनिक के दुकान देखात है? अरे यहाँ फ्रिज मिलत है, कूलर मिलत है, पंखा मिलत है, और जौन चीज चाही तौन चीज मिलत है, लेकिन गाजर नाई मिलत हमार बहिनी लोग, नाई मिलत है गाजर यहाँ। तोहरे सबके सामने हाथ जोड़ित है, लेकिन यह गाजर नाई मिलत है दादा, नाई मिलत है। या हमार भैया, हमरे सबसे परेशान ना हो भैया, गुस्साओ ना भैया, नाराज ना हो। उ का है ना, हमरे दुई ठो लड़के बाटे कुल छोटुआर छोटुआर, अभी दुइये महीना के हैं भैया, तो नहाए वहाए में ना ठंडिया में बड़ी परेशानी होत है हमार भैया। उ का है ना, ठंडे ठंडे पनिया से नहाए लिया जात है तो सर्दियाए जात है, कुल नेटा पोटा कुल बहाए लागत है, बेचारन के बुखार वखार धइ लियत है, काहे कि हमरे ही दुधवा पियत है और वह हमार ठंडिया उन्हन में समाए जात है, कुल सर्दियाए जात है हमार भैया। यही नाते सोचन कि जाई हम गजरिया लइ आई, बड़ी परेशानी होत है, नहाए धोए में बड़ी परेशानी होत है। अच्छा, तब यस कहो गाजर नाई, गीजर, गीजर। अरे ओकर नाम है गीजर। उ का है ना, उ पानी गरम करे वाला मशीन हुए। ऐसे जो बोल दिए होती तो समझ गए होते। तो आई हूँ गाजर गाजर करे हूँ तो हमरे समझ में आई? नाई आई, केहू के नाई आई। ये जनिया कि गाजर मांगत ही तो जाए ठेला ठंगी पे जाए, वहाँ कुल मिली गाजर, कि यहाँ इलेक्ट्रॉनिक की दुकान पे गाजर मिली। तब्बे तो हम नाई समझ पाइत है कि आखिर गाजर गाजर काहे करत ही मेहररुआ। हमरे तब्बे नाई समझ में आवत है, उहे सोचित है घूम घूम कर, लेकिन उतना बुद्धिया जाते नाई है कि गाजर कहत ही गीजरवा के। अच्छा, गीजर देखाई दीत है, रुक जाओ। त तोहरे सबके नाई कह पावत रही गीजर, त तोहरे सबके इहे बोल दे के चाही, पानी गरम करे वाला मशीन दई दियो। अब हमें का मालूम गाजर गाजर करे हू, देखाई दीत है बहिनी लोग, लेकिन तोहरे सब देखियो हमारे जीजी, गाजर गाजर करे रही हो, अरे गिलजर हुआ गिलजर, और ओका ना पानी गरम करे वाला मशीन भी कह सकत हो, जो ना गिलजर कह पाओ तो। देखो कहा थी, ये का हमार माई दादा हमरे सबके पढ़ाए लिखाए होते तो आज ऐसे केउ बुड़बक नाई बनाए पावत हमरे सबके, समझू कि नाई? हमरे सबके दादा माई वैसे रह गई, ना पढ़ाइन ना लिखाइन बहिन बिटियन का, और भगाए दिन बियाह कई के, तो गाजर नाई कहबो हमार जीजी? हाँ हमार बहिन सहिए कहत ही, देखत हू कितनी भारी बेइज्जती होइ गया हमरे दोनों जनी का। बताओ गाजर, उहे हमहू नहीं समझ पाई कि हम गाजर गाजर कही था तो जौन गजरिया मिलत है उहुक तो गाजर कही जात है, तो आखिर काव कही जात होई बहिनी, उहे हम नाई समझ पावत रहन कब्बे से। तो देखो कितना बेइज्जती होई हमरे सबके। आ कौन बेइज्जती बाटे, नाई पढ़ी लिखे हन, नाई जान पाई था, का करी जब हमरे सब अंगूठा टेका है तो का करी बहिनी? हाँ बहिनी लोग, तब गीजर देख लियो, अब आज से गीजर कहियो गीजर, और या तो पानी गरम करे वाला मशीन कहियो, गाजर ना बोलियो आज से जाए के बहिनी लोग। शिक्षित बनो शिक्षित, शहर बाजार में जाती हूँ तो और ना ये सब समझ पावत, तो जानो गाँव हुए तो समझ गए, तो ही नाते आज से गीजर कहियो गीजर। हाँ हमार भैया, आज से ऐसन भूल नाई होई, अगर जो नाई गीजर कह पाइब तो पानी गरम करे वाला मशीन बोल दिया अब हमार भैया, इहो तो चल जाई, हैं? समझ जाइए ना सभे। हाँ हाँ, समझ जाइए, ठीक बाटे। दोस्तों, आपको हमारा वीडियो जो पसंद आया हो तो प्लीज हमारा सपोर्ट कीजिए, अपने दोस्त यार बंधुओं में शेयर कीजिए, नात बात रिश्तेदारों में भी शेयर कीजिए। और वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल लगातार। Thank you.